खाना बनावे के सहूर न के, तब घास छोले जाइए। इसने चाप दे। कजनी किहाँ गई बुढ़िया, एक जनी है ना, घरे के एक काम न करी, दिनौ रात खटत खटत छोहाड़ा होइ जात ही। कजनी किहाँ जात गइन। हे अम्मा, बोलाई तनी ओनहु गड़बा करई, हमइन नौकरानी है का यही घरे के? एक खाई खाई चिल्लाता हूँ। कथरी होइ जात ही, सुरती हमेशा गठियाए रहत हू या। का करी? का करी? कुल छोड़ा, काम करवावा, ओनहु से हम अकेले ही करी का? केसी? अरे छोटका से। तो करिही ने, उ तो देखा तू हम करिही ने, इहे कह के तो नहीं कपारे पे चढ़ाई ले हऊ तू। जब देखा तब बीमारे रहत है, ओकर पेट गाड़ हमेशा पिरात रहत है, तो का काम? हाँ, जब बहरे बहरे घूमे, चौड़रा मारे, पेट न पिराए। जब पेटे गाड़ पिरात रहत हमेशा, तो का उ काम करवाई? हाँ, काम करवाई। तू काहे न करवावा हमारे? काहे उ चले बर्तन चूल्हा करे, आज घास हम छोलब। रोज उ जांगर चोरा घासे चली जाए। आज बटुई कुल जरी जरी सलगी सलगी चले माजई। हम जात ही घास काटब। नहीं, अब तो उ घर के काम काहे के नहीं करते, बाहर ही कूदे जात। हाँ, लवंडा देखे के मिले ना। उ घास छोले, बहरे जाए कूदे। गाय खियाए, बड़े आराम से कोयर काटा करे, लेकिन उ घर में के नहीं करत काहे? खात के त हेतना खाए, अउ काम करत कि एक काम न सुने। बोलावा नहीं भेजा, आज हम बहरे घासे जाब, ओ काम करई। आ कूदत तहिन उछड़त तहिन ना। ए छोटकी, हियाँ आव। हम त रोजे कही थे बहिनी, का हम केहू घर के है क्या? का हम जात रहे घासे? घासे? ऐसी ऐसी दौड़त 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 ऐसी ही आवत है। हम ऐसे एक बार बौझी बुझावत है। दरेती ले जात रहे हंसिया। घासे आज हम जाब। काहे, का करे तू जाबू? आज हम घास काटब, तू जा काम करा। नाही दीदी, तू जिन जा, जानू कि नाही, तबीयत खराब हो जाए। नाही, हमार तबीयत ना खराब होए। नाही, देखा, जेका जोन काम मिला उहे करे। तोहे घरे के काम मिला, तू घरे के करा, हमें बहरे के मिला, हम बहरे के करब। हम जिंदगी भर घरे के ना करब। जना बाटे है काम। अब वो बड़ी हवे, तू जाए बहरे निकरे, तोहई कूद कूद जा, तू घास छोलाई, तू खाना उना ना बनाई सकतू, एको दिन बर्तन चूल्हा ना आ देखा, राहुल के खेते के सरसों कुल कट गई बा, आ उ अगबई कुल घोर जाई ओढ़ जाई हैं, जाता ही उहे काटे। नाही दीदी, तुहे जरूरत ना न जाए के, हमार जोन काम बा हम करब। इतना चोचड़ी लाल कई के जाबू करई, एक में लाद ले हऊ, एक में पहिने नाई हऊ। उ फैशन है आजकल के। घास छोल ले। हाँ, करियवा धागा केतना बांधे रहा, हर महीने इन्हें भूत प्रेत धरे रहत है, तब वो करियवा धागा बांध के घूमी ही। ई का कहत या दीदी? टोना न लागई। का ई क्या कहत हूँ? मतलब जो करिया धागा बन जरूरी ओकरे भूते प्रेत होए? हर महीने धरे रहे भूत, धाई वाई झरावे जाबू, धाई वाई झरावे जाबू, भूत ही प्रेत ही हबे की हूँ। हाँ, हबे की हूँ। हाँ। तू तो जैसे बहुत लक्ष्मी हऊ। तब का? हाँ, बताओ। अब तई मान घर भर गे, तू नाश करत हऊ जब साई हऊ। देखत है का घर भर गे, कि औलाद तक ना दे पावत यहाँ। कई औलाद लेबे? हाँ। जब देखत तब औलाद ही औलाद करत है। तब एक ही दे दे, तब जानी घर भर गे। तू तब कह दे हऊ। हमार अबे कई साल भवे भवी आहे के, अबे तीसरे त लगा बा। तीसरा लाग बा त दे दे। दे देबे हम का करे होवाई ले, फिगर मेंटेन रहे चाहे हमार। अरे राम रे, हाथी जैसे शरीर लग फिगर मेंटेन करे। हाँ, त और ना हो, ना दुलदुल हो जा। दुलदुल हो जा। ऐसे कुल बात छोड़ा, हम जाते घास काटे। देख ला अम्मा, नहीं। तोहई सबे लड़त हऊ कपर कपर, हमें बोला ना देत हऊ, तो जा, जा अपन देख। बोला तो हऊ, बोला ना। बोला का कहत हऊ? तू जा घसिए, कैसे ना करही। हाँ, हम जाता ही। घासे तो वहीं ना जाइबा, मतलब ना जाइबा। पहले नखुरा पूछ, कुल फाउंडेशन उज्जर उज्जर लाग झुरान जाता। कहाँ? या। ऐसे ना करे, छूट जाए। छूट जाए। घामे में, चल पसीना में। घासे जाते, मेकअप पोत के जाते वहीं। अरे वहीं बरे मेकअप पोत के, फाउंडेशन ना होई, जोन कहा तू सरक्रीम, कौन कहा तू? सनस्क्रीन। हाँ, सनस्क्रीन। वो लगाई थी ना, ताकि धूप से जो ना बची रही। अरे राम रे, बची रही। चला ठीक बात, तू बर्तन माजा। दोनों जनी जिन जा, हम पेट पिराता आई। हाँ अम्मा, एक नंबर का। दोनों जनी घरे रहा, जा मिल के बर्तन चूल्हा करवावा, खाना बनवावा, हम जात है घास छोल लिया। नाही अम्मा, तोहे सबके कौनो गाँव देश के मनई देखी, कहीं कभू खेते गई ना बाटू। अरे तू अच्छा। मेरा पहाड़ा पहाड़ा बोले बड़ी तेज हो। तब? चमकत की एक हाथे में घड़ी, एक हाथे में चूड़ा और घड़ी ना बा। हाथ छोले ने, गच्छ लाइन देखाता है। कितना जनावत हिन। जाता है नु घूम के देखावे कि जाता है नु हाथ छोले। एक ही हमार बेचारा इनकरे लगे ना कुलिक जवाब रहत है। एक ही हमार खाली देवर अकेला है, उहे हमरे साइड रहत, बाकी सब हमें देख के जरत रहत। जरे ना, चूड़ी बजावत आँखी फूटी रहत है। आज भरे है ना हाथ ना छलछलाइ के धई आवत हिन है। तब का? काँचे का दिन करे हाथ में टिहटबई नाई करत। हइसे, हइसे कई तोरी ने आवत ही। जरने वाले जरते रहे, जलाना मेरा काम है। जलत रहा जे सुल का, जितने जरबू उतने हम और काम करब। ठीक बा, तब जरब का, हम त चले हम और सोवई। जाते घास काटई। तू जा बनवा खियावा, घास कोड़ो ये बूढ़ा, पहिले ई सोचा करा तू, जो नाय हम इतना काम करी थी, 4 बजे रात उठी थी, गोरू निकाली, गोरू क हौदा साफ करी, कोयर डाली, कोयर चलाई, गोरू बान्ही, खियाई, फिर दोपहर हो जाई, जाई घास काटी, तना काम करी थी हम, लेकिन तबो तोरे माई आह ना आवत रचकऊ कि हमार पतोह इतना काम करत है। करत हू तब, लेकिन तै नैहरवा में घासै कोर करे रहे का जिंदगी भर? गोरुए चरावत रहे बकरी का। अब जरूरी ना है ना कि जो नैहर में करी, वही ससुर में करी। तो ससुरे में फर्ज बनत पहले खाना बनावे खियावे, समझू? हाँ, तो एक जनी बाटी ना, कौन मार पूरे गाँव खाना बनावत है कि बनिन ना पाए जब तक चार जनी ना उलियाब रसोइया में। है का, उ बढ़वा ओका नहीं क्या रहे, चाहे बहरे के तो का, तोरा का फर्ज बनत है, इसी तोरा नैहरे होत है। अच्छा, ई बतावा, पहिले जब हम आई रहे, हम नहीं कही, "दीदी, जाओ कर खेते," तो कहीं, "नाही, खेते ना, जब हम करिया झांवर जाट होई जाब।" अब जब खेते जाए के बारी आवत है, हम जात है, तब काहे बिना तैयार नहीं है कि मऊ जाब खेते, मऊ जाब खेते। हाँ, ये बात सही। हाँ, तो? वो तो नहीं कह रही ने तो पहले। वही निकाली ना। हाँ, कहीं तो बहरे कर, हम अंदर के करा करब। अब का छनछनी लागत है, जरत है इनकर, हम ना जाने। वो जाना, एक दरे तू करे, एक दरे वो चाहे दे जहाँ। हम जात ही घास से बोरिया लेके ना। जा तू काहे ना। बुढ़िया ना बहुत राक्षसी नहीं आई, इतनी बेवकूफ बुढ़िया समझे ना रे, चाहे जोन बुच्चा बुच्च जाते। मम्मी जात ही, जल्दी आओ। नाई कहत है कि चूड़िया उतार के जाई, खराब हो जाए घमोम ना। हाँ, तब का जब ठीक बा। पता नहीं सब जनी कहाँ चली गईन। ऐसी अच्छा है नहीं, बहुत अच्छा मौका है कि रील बनाई लेई। कई दिन होई के रील नाई बनावत ही, ये सब ना रील देख के जरत रहथिन। घाम लागता ए राजा, घाम लागता, तू त बहरा में करेला आराम। चैत में हमरा घाम लागता, तू त बहरा में करेला आराम। चैत में हमरा बनाओ, हमहू के लेवा कर रची फेमस होइ जाब। ऐसे फेमस होइ जाबू? हाँ। हाँ, ऐसे कमर पे हाथ धके ऐसे फेमस होइ जाबू का? त तई घाम लागता, हम मटकावत रहे, कमर हिलाए, ढेर वायरल होब हम। नाही, जरूरत ना तोहे वायरल हो। तू वायरल हो जाबू, घर के चूल्हा चौका के करे फिर? चूल्हा चौका जरूरी बा? हम वायरल होते महीन के होई, तोहे जरूरत नहीं। आजकल सब देखत है, खूब वीडियो बनाई बनाई कमाते हैं, हमरऊ बनाई देते न, इंस्टा पे आईडी बनाई दे। तोहार? हाँ, छोटकी बनाई दे। अच्छा, बहुत तेज यह है ना? तू रोज रील डालत हू, हम देखी तब हमहू डालब। तू देखा कमात हू, हमहू कमाब, रील डालब। तोहार मोटकी कमर क्यों नहीं देखे, हमार स्लिम स्लिम पतील पतील है, ऐसे ऐसे हम पतील है जब छोटकी, पहले हमार आईडी बनाऊ। हाँ? हाँ। तोहार आईडी बनाई? हमें खुदे आईडी बनवे ना आवत। हमार तो मनसेधू बनाई देहन हम्मई। अच्छा। हाँ। चल कुल छोड़, चल घास काटे हंसियवा। लेकिन जानत हू, 1-1 लाख व्यूज आवत है हमरे जो ना वीडियो पे। तोरे पता नहीं 150 मिले। तब तो 1 लाख रुपये आवत होए खाता में तोरे। हाँ। 1 लाख ना, 1 रुपया ना मिलत। ओहो, तब का बनाई, आगे लागे जाई, हम ना वायरल होई जाब ना, त अक्षय कुमार के साथे हमें मौका मिले सेल्फी लेके। हाँ, के जान सब तोका लाइक सोवाई। का? मतलब सब लाइक तोका वीडियो बनाए, वायरल होबे ताई। हमका लाइक सोई, तू चलो सोई लू बगले में। ई बिन तो काहे हमरा बनाऊ? ना, जरूरत हम गावत हई ना। हाँ, गावा। हाँ। चला। होली में गाल छू के गोड़ लागे देवरा। हाँ, कट, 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 कट। रील तोहार कैंसिल। ई रील थोड़ी ना वायरल होए, ऐसे करके। ए माई, तू हमार डायरेक्टर आइन हऊ? आ? डायरेक्टर रहू का? हमका सिखाबू? हाँ, हम तोहार डायरेक्टर, प्रोड्यूसर, कैमरामैन सब हई। चला, तोहरे ऐसा 10 जने के चराई, तो पहले चला चरा तू, घास काटा। हाँ, तो चला ना, हम घास काटे चलत ही। नाही, का करत रहू ई? कुछ ना, उन्हीं से वीडियो कॉल बतियात रहे। हाँ, देखत रहे, चला। का देखबू तू? एक्कौ चुटकी भरे के जब मौका पावा, झटक लेत हू तुरंत। तो का कराई? मोबाइल उबाइल लगा तोरे नाखूने में धसा रहत है। तुरंत डबबू, नाखून खुल जाए, ला, मटकाई ले। रिचार्ज कराए हैं वो ना, तो हम चेक करत रहे। चला दीदी, बर्तन मांजे, चला। बर्तन? हाँ, घरे में बर्तन हुआ ना, मजबूर काम घास काटे जाब तब। का करे तू जाबू, जे मम्मा कहिन हम काटे जात अम्मा ही। नाही जइही। अबे फैसला भवा, अबे तू फैसला कहाँ सुनू? चला पहिले तो फैसला सुना का कहिन ही। आवा। आवा। काऊ कही, रोज रोज घसिया काटत काटत ना कुल घसिया खतम होइ जाथिन। रच के बाबू के लगे फोन लगाई दी कि कहाँ बाटेन, फोन ओन करते नाई। काम वाम इतना घरे में पड़त है ना कि टाइम ना मिलत रच के बाबू के लगे फोन लगाई। हमार तो मनसेधू बेवड़ा कौने काम के नाय बाटेन। मोबाइल जब देखा तब चेक करत रहतिन। बतियाए के बाबू से ना नंबर डिलीट कई दिए भाई। हेलो बाबू, हम तोहार वो बोलत ही। हाँ, चित्रा, गर्लफ्रेंड। और का, कैसे बाट्या बाबू? का करी यार, हमरो बहुत मन करत तोसे मिले बरे, लेकिन ना कि अब जानता है बाबू, शादी उदी होइ गई है, तो जिम्मेदारी होइ गई है ना बाबू। हाँ, बाकी मो तोके भुलान नाय बाटी। हाँ, हाँ बिट्टी। और टट्टी में बैठी हऊ, बिट्टी के माई। हाँ। बिट्टी, बिट्टी कइ टट्टी में बैठ गया हऊ। हे बिट्टी, घरे पहुँचो तो फोन करब ना, अबई आई रची घास से। हाँ बिट्टी, लव you, love you. हाँ बिट्टी। कवन बिट्टी यारे? हमार छोटकी बहिनिया आटे। हाँ बहिनिया या। ते घास काटे आई है, बिट्टी बिट्टी करई। नाई, रच के फोन करस, कहे, "दीदी कहाँ रहा तू, फोन ओन उठौतू नाई आजकल।" तो उहे हम कह दे कि काम उम पड़ते, ससुरे की जिम्मेदारी है, कहाँ फोन इतना कही करे? का? तोका घरे के काम नाई नगर लगतई? नहीं, एक मिनट, हम तो भूल गए। तू हियाँ कैसे मेरे पीछा करे चली है? तू कह रहे ना बर्तन माजे बरे दीदी। हाँ, तो हम बर्तन माजी? हम न माजब। तू काटा, हम बोरा में भरब। और चलब हम माजब, तू धोबू। और भूसी से तू जरा मजबू। हम? हाँ। जरा बर्तन? झौस झौस धरे हो, के माजे? हे देखत गया ना? हम जाता ही। नहीं आवा। ना। आवा दीदी, मान दे। नहीं आ, मजा आइला। हमरे बाबू से ना बात करे में एकदम आफत मचाई दीन माई, ना है तो जब देखा तब हमरे पीछे पड़ी रहतिन। अब भाई जनतिन ना, एक आध दिन जब इनकर मर्डर कर देब ना, हंसिया से रेत देब गटइया, तब हमार पीछा करब छोड़ देही। खैर, घसिये बहुत गन्नात है, कन्नी कौन घास ही आटई, पता ना। हमें जब इतना गन्नात ये गोरुअन खइही कि ना खइही। खैर छोड़ा, काट कूट के लई जाता है जल्दी जल्दी। फिर के टनटनावता फोन, घूं घूं। बाबू फिन कहि देहन। हाँ बाबू, लबलू लबलू, तूहूँ गजब फोन करते है बाबू, हमेशा फोन ना करे के राजा। तू तो हमार करेजा, तू मेरे दिल में बसा था। हाँ, और नहीं तो का, जान ला, भले तू बियाह नहीं करे बाटे ना राजा, लेकिन आज भी हम तोसे प्यार करत है, भले हमार बियाह होई गवा बा। अरे हमार मनसेधु के उ करियवा हमें शुरू से नाई पसंद, बस सही बताई राजा तोका तब, उ तो मजबूरी रही, बियाह करे के पड़ा है। नाही राजा, हुआँ एसी में बैठी है, फर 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 एसी वाला हौना चलता ना, पनिया छर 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 गिरता है। हाँ राजा, और का तोहार मन उन लागत है कि ना हमरे बिना? नाई लागत, फोन उन नाई करते। हाँ मम्मी, गोड़ लई परत है। दे, हम मम्मी से बतियाई ली। रुक जा बे, ना बोले। दे, हम बतियाई ने। रुक। दे। हाँ, मम्मी, फोन रखा। दे, देखी के हवई। कैसन मारत हा हो? तो देखी कौन मम्मी हवई। मम्मी देखत या नहीं, बौरा मारत हा। देखी कौन मम्मी हवई। ढकेलत हऊ। के राहुल हवई? मम्मी है, हमार भइयो के नंबर से कर रही। तोहे ना पता बा? तोहे ना पता, हमरे भाई के नाम राहुल है। तोहे पता बा ना? फोन जिन लगावा राजा। कैसन सटत है? फोन जिन लगावा। कैसन सटत है? मारा जिन। फोन जिन लगावा, नंबर डिलीट कर हमरे भाई के नंबर। चला घरे। तू चला, हम आवत ही। नंबरवा ना उड़ाउब ना घरे। मोबाइल दे जा। कैसे दई देबै? अबे तोहार छुट्टी होए। चला। मारा भी एक पड़ाका, चल। अरे हंसिया रख दे और हंसिया रख दे, लग जाए। नहीं छोड़ा। नहीं, ना बताऊ। बताऊबा? ना, ना। बताऊबा? अरे। बताऊबा? आज तोका चढ़ के हूँ। अरे, अरे। ये, ना बताऊ, अरे, छोड़ दे। ना बताऊबा ना? नहीं, अरे, नहीं। कीड़ा, अरे, कीड़ा, कीड़ा, अरे, कीड़ा। अरे, बाबा, कीड़ा। गड़िया ही फाड़ दे रही। चला अब घरे चला, मम्मी के बताइब ना। चल, चल मम्मी के लगे। देख मम्मी। ई का भवा? अकसवा रउला कुल से बतियात है। मारे का? आए भगवती का ना नास पीटा, काहे मारे दे? या देख। खाली हंसे। ई बिना तो घसिए जात छोला, ई बिना कूदी रहत, हम घर में काम ना करबै। या अकसवा मैसेज करे बा, 2000 भेज दिए। यही कुल करबै करत है। बाबू तू। बाबू। जाए तो ई चूड़ा फूड़ा पहन के जाए, लिपस्टिक लगा के। एका भेज अपने घरे। या देखो। भगवती का नास पीटा। एका काहे भेजे घास काटे? कुत्तवा। कई अंडवा। चुप, अब और मारब। अब ऐसे मारब हम अब की बार, मुँह तोर फाट जाए। खाना बनवे सहूरे ना, घास छोले जइहीं लिपस्टिक लगाई। का एक जने हर चापत, एक जने हर चापत क्या? हमार वैसे सहूर ओ नहीं बोलावा, ओ नहीं जाए, तू चाहे घास काटे ने। बुलाओ अपने भौजी के। तू जा। बोला के लियावा था, दे मोबाइल। उन्हें दिखाओ अपना मोबाइल, ये दे देबो नहीं। हो गई रही ना रे, तो मिली ना तो का, ते अकेले नास पीटत ना, ते तेज मुक्का मारत रहे, इनका हम गाड़ देब नी बौरू के। मनसेधू न होते ना तो खन के गाड़ देत, माटी दे देत 1 किलो हम। कहाँ चली गई वैसे? हाँ। का करबो? मार चलियो। तू जिन ज्यादा बोलू, बताई देता ही। हाँ ना, का चुप? चपर चपर करत रही बस। अपना गला जा तू घास काटे। कहे तो हम जब दुनू जनी घरे में रहत नाई, बाहर बहरे कूदे बिना मन भरात है। का हुआ? दीदी, देखो दिया, बेवजह में मनसेधू झगड़ा लगा लगा मरवावत हिया। भले करत का अब अम्मा? अरे घासे गए रहे, मोबाइल से बतलात रहे दूसरे। हम गई रहे, खुदे बतियात रहिन, हमें देखिन त बिट्टी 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 का टट्टी में बैठ के बतियात हईन है, कन्नी केसी है। तबे देख हंसिए जात हिन चूड़ा उड़ा लाद के, इतना है, घासे जात मन। देवर नाई पसंद बा का हमार रची? नहीं, ना पसंद है। काहे नाई पसंद है? कल तो हमें ना पसंद है, जबरदस्ती मार बियाह करवाई देत गन में घरे वाले। माई बाबू से कह दूसर कह दें। ई बार की दर्जा कम लेत रहत को, ई बार बियाह करवाई देने, हाँ। देव एक बार डर के। करिया रहन तब दहेज ना लिहे। हाँ, तब वो तब पछतात है, दूसर मनसेधू पटाक पड़ता, उनसे कुछ होबे ना करनी बहरू से। 3 साल हो गया कि लड़के तक ना दे पाए हैं। लड़के बिना दूसरे से बतियाता हूँ। लड़के बिना नाही, लेकिन हर इंसान के शौक होते ना। वही नाही होत उनसे। बकरीस की नाही? कहा ताटे उनसे कुछ होते ना, लड़कियां नाही होता। हाँ, चला होवाई दिखाई। का तू हो बा? जा होवाई दे। तू खाली मेहरारू के ऊपर ना हाथ उठा सकत बस। ज्यादा बोलबे? हाँ, मारे जी ना बताए तो बहुत मार चुका हाँ। ले जा, मार अब की बार हम बांस उठा के तुमका मारब हम। भेज घरे। निकाल जाए। हाँ, कल जाए। कल जाएंगे तो आज जाए। बहुत होई है। चल रे, छोड़ जाए, चल। बनाए दे। न खाना बनवे के सहूर, न कहता हूँ घास छोले जाए। वो इसने चाप दे। जाओ, वो चापो। बोलबे? नहीं, मारा दिन। भले मारत हन। हाँ, तब मनसेधू क अच्छा लागे का मेहरारू 10 जने से बतियाए त? अब की बार मार दे चप्पल उठाई के। अबे हंसता। हट ना, कल उठो, इहाँ का आइ है तई? लाज शरम धोई के पी ले बा। त का करे, लड़कियां ना होवाई देता है त? ओकरे लड़कियां होवावे के शौक बा, जा होवाए। जा लग शौक उठा ले। चला। जा तोहे तोर बहू करे, जा। हमार रिश्ता खत्म ना? हमार रिश्ता खत्म ना? ना बात करके तो से। जा यहाँ से। घरे भेज जो। बक, बक, बक। कुत्तवा। मुँह तो इतना बड़ा भगवान फारे हन। कुत्तवा तीन चार झापड़ सही से मार चुको भगवती के नास पीटा। देखा, चुप रहो, हमारे बेटवा के हमरे सामने अगर मुँह करबो कुत्तवा, गाड़ दे तोर बेटा उना के। हाँ, गाड़ दे अबू। गाड़ के मार के गड़हिया फेंक देबै, चार जने के बोलाई के। हला ला फोन, अम्मा इनकर माई फोन लगावा, कह जाई अपने घरे। हम खुद चली जाब, जरूरत नाई ना my phone लगावे तू बरे। खुद आवा, ले लुगुरी चल बुजरी, जो लुगुरी चल बुजरी। तू जितनी अच्छी बनी हो ना, इनकर नजर में सब जानी, कितना पानी में बाटू ना, कुल जानी थी। हाँ, चला, तरह तरह की रोआ मारत हूँ। भले। ऐसा मार देबो कि दिखाबो न करे। भले मारा, भले, भले। पुई, पुई। पुई, पुई का? हाँ। तोहर एक दिन आए सामने, मोबाइल हमार या। मोबाइल। न तोहर बेटवा देबा ना, तोहरे तोहर भतार देबा। बतियाई थे का? हाँ, हमार भाई बाप देहन मोबाइल। तो मोबाइल लेके घास छोला जाए जाए। हाँ। करे जब देवर बात का जो दूसरे से बतियाई क्या? देवर हमें ना पसंद बा। बा। आगे बोला। तो बियाह भवा 3 साल का देख कौने काम के बा पियला? आई, आई पिए रात रात भर मारत है। और कौने काम के बाटे हो? बा। न कमाए के, न धमाए के। तब कही कैसे रे घास छोला भी दे भागत है। गाना गुरिया घास नाई छोला जात, मुर्गा बझावे जात है। तोसे कहे ना, घास छोले भी न किथबे कूदी रहती। हमें तो पहले से डाउट रहा सब रहा। हंसक रहन तो का उखाड़ लेबू? जा ता बुढ़रा, हाँ। जा बोलाए ला कसवा के, रहुला के, सबको बोलाए घूमे। हाँ, घूमे का करबू, बोला का करबू, बोला का करबू? अरे मोरे माई। ना, का करबू, बोला का करबू? खाए ले जाबे का रे? हाँ, चबाई ना अब तो ही हम। जौन हमरे मनसेधू मारो, आप जात जाती झगड़ा लगवाए लगवाए। एक अंडा त खवावत ना इनसे, हम ही चबाई ले जाई। ले चबो, ले, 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 ले चबो। छी, 3 दिन हो गया नहाए। हाँ। दहिया नमकाही ना होती थी। हाँ, नमकाही ना, नून खा रहा है ना। छी। छी। तबे कही ना नहाबू न त का होए? हाँ, जब देहिया ही ना खाए पावत है, तो चर्बिया कैसे खाबू? तोहार चर्बी कैसे पीबू ले? उ तो नून खा रहा है। लियो, दरतिया कहाँ गई? हाँ, ये नाही रे। ना। काहे ना? नहीं। दरतिया रे हम आवा। कहाँ कुछ कहे केहू से? मोबाइल चक्कर में ना रहो, मोबाइल हमार मनसेधू नाई देबा, ना तोहार भतार देबा, ना इनकर भतार देबा। ये हमरे नैहरे के मोबाइल हम यूज करब, रखब। और वैसे भी हमें ना, होई कलुटो के साथे रहू के नाई ना। आज के बाद हम जात हई छोड़ छाड़ के। जो। कब्बो नहीं आऊब। हाँ, जी ना। हाँ, जात हई। कलुटवा के छोड़ के जो। हाँ, कलुटवा गवा ना देखे तोसी चिक्कन ओका बिन मेहरारू लियात काहे? चिक्कन चार चूल्ही का गाय जाओ, घर रगड़ के रह जात जाओ। छोड़ यही नाई। गई गाँड़ कुदाई के। सरमिन के गाड़ी पे घास जामे, वही कहा। हाँ, और चढ़ावा पतोहू के। तोहई कहत रहे अंदर अंदर काम करावा ना, तब तक नाही उड़वाऊ ओका। जब उड़वाऊ त ला पछताए अब। तब पछताब, छोड़ देबे, हम दूसर बियाह हाँ, इहे करबू जिंदगी भर, देवर धाई हर छोड़ा, धाई हर छोड़ा। और का करब? और का करब? तब त बड़ी कूदी रहू, पतोहू, पतोहू, पतोहू करे रहू। तो का करी, हम का जानत रहे अंदर का गुण बा? मनई चमड़ा देखत उज्जर के रही निक के, त हम सोचे निक बा। त हमहू सोचे नई नई आई रही, के हाँ, कितनी निक देवरान आई बा, हम सभी मिल के बांट के रहबै। अब हमई का पता कि उ बहरे बहरे के तभी दे भागता। हमें तो बुच्चाई देख जात है घास काटई, और जाए मैं सबसे बतिया, हम गई रे खुदे देख के कन्नी केसी बतियात रही, कहत बिट्टी, हम तो हमें देख के सोचे बिट्टी लड़किया करे हमें लागे। जाए दे, एक आध महीने सोताए ले, बाद में बने। हाँ, मन बड़ करे हो जाए धीरे धीरे। भागता। हाँ, देखा झोला सोला पैक करता, लागत सही में भागता। जाए दे, कहाँ जाए भाग के? ऐसन न होए, उ भाग जाए त देवर रड़ुए रहई। अरे, ओका भागे दे, तू गहनवा ले ले, देखा, उहो न लेके भाग जाए। हाँ, ई सोचा। तो सही करू, अरे हाँ, हाँ, बड़ी छटपट बा। तोहे मालूम ना है ना, बा हमार गहना गुरिया जितना चढ़ाए रहे, कुल लेके भाग जाए। आवत ही रुई तब नून से तू चाट के रह जात जाबे, इहे सास पतोह। कुल ले लेहे, छोल लेहे, जाए दिन देहे ओका। चली देखिए महू तो, कार को लेके जात हन। कहाँ रे? कहाँ, कहाँ? नहीं अम्मा! बोलाई ना, अम्मा, का उखाड़ नहीं मार अम्मा। करे त ई झोला उठा के रेडी होई गे। का ले है, हौ झोला देखिए। तो हमार चेक जिन करू। हाँ, तो कैसे ना चेक करबे? चेक ना करे, हमार गहना गुरिया लेके चली गई होबू त का करबे? लेकिन चेक करावा। जितना गहना गुरिया हार और कुल पाए है, कुल दई के जा। निकारे जाओ, तब जाओ। नहीं, हम कुछ ना निकालब। काहे ना निकरबे? निकरबो ना, तोड़ लेबे। काहे? हमरे चढ़ाम चढ़ा रहन ना। चढ़ावा रहा, जौन तोर माई बाप चढ़ा रहन, उ लेके जाबे कि यहीं से ले जाबे? काहे? चढ़ावत रहा दुल्हवो, दुल्हवो ले जो। बड़ा आसान, बड़ा आसान समझे हैं, गठरी ली पैसा दे दे, जौन हमरे नैहर से मिला रहन ना, दहेज, दहेज हम दे देब, तो जितना गहना गुरिया है, कुल फेंक देब। कवन दहेज रहन? 21,000 रुपया चढ़ा, तोरे बाप कटबई नाहीं किहा। 21,000? का देही? तब तक गिड़गिड़ानन कइले बिया, कइल हमरे बिटिया के पैसा कौड़ी 1 रुपया नाहीं देहन। इतना बड़ा टेंट लगवावत गए रहे देवरे के बियाह में, इतना खाना पीना, लजाने ना 21,000 देहन। अगर देख ले होई त एक बार कलुटुआ के मुँह ना, त बियाह एकदम रिजेक्ट, अरे एकदम रिजेक्ट। जा, अब बंगला में कह दे तोहार बापा, जानो बाबू तोहार अच्छे से कह देही। यहाँ घरे के नहीं, कब तक घर ना पाबू ऐसे। तब एक काम करू ना। लात मारी थी। रोटी देखो, झुराई जाबू खाए बिना कतौ जाबू। झुराई देना हमाई। कतौ ठेकान ना लागे। दुनिया ना ताना मारनी आए, भतार छोड़ के आई बिया। 10 साल रहे तो रही है, जो अरे, झगड़ा करे आई हो, कि देबू गहनवा हम जाई। बोलाई क्या देवर के एकदम और पीट दें। तोहे बिना हम ना पथुआन हई, समझो? छोड़ा, बैग कैसन छोड़ा। छोड़ा दे, तलाशी दे। का का लेहे हौ देखी। ऊ हार और निकाल। हम ना निकालब। बिना देखे थोड़ा। जे ना मनसेधू की मेरे मंगलसूत्र निशानी है। बोलाई देई, अब हाँ पीट पाट के निकालू ला, थोबड़ा लाल कइ दे। चप्पल वही के पीट ही ना हो। हाँ, पीट ही ना होबू। हाँ। ई कवन दामक निमान हन, गहना गुरिया दे। कैसे गहना गुरिया दे, जबरदस्ती बका? गहना गुरिया तब लेबू जब अच्छे से ईमानदारी से रहबू। हाँ, चल हम रहत हई। हे देखा, देखा त हऊ अम्मा। चल हम रहत हई। के तोहे रखे अब? अब तोहे रखे के जाएंगे, रहे जरूरत नहीं दे। सजी हो जा। उनका पहले देख लवा, उनका दोनों जने हम सब देखबे न करब। पहले देखत सही। देखत तही। का भा? ए, ना, मेरे मनसेधू निशानी हम ना उतारब। नहीं, नहीं, जब मनसेधू तोहरे लिए मर गया तब का? नहीं, मरे नहीं बाटे, जिंदा अरे मोरे माई, ना, ना, ना। मंगलसूत्र ना देब, ले कपड़ा ले जाबू, ले जा, मंगलसूत्र ना देब। कितना पगलई करत है। जो ना है, चैप्टर सोना की बेचो, कितना बजे पैसा मिले? हाँ, देखो, चैप्टर है, एक काम कर, ले जो, उहई पाई के राजा हो जाए, ले दे अम्मी। ले, जा। और जौन एम्मन तोहर कुल गहनवा भरे। ले जा, ले जा। ले जा, ले जा, राजा हो। अगर इहे पाई के रानी हो जात, हो जितना बढ़िया घर दुआर जब बसाए नाहीं पाऊ, बरची करिए मनसेधू रहा न रह ले हो तू। इतना आसाने छोड़ दे। हाँ, जाए। जा, जा। गोर गोर मनसेधू पाई जाई, त लतवा मुक्को दिन रात कसबो करे करतबो चाहे। ठेकान न लागे कतौ जाई। हाँ। रोटी पोवे सहूरई न, पानी, आटा सानत हईन पानी। हाँ। छप सवार दिन हमरे मुँहे पे। घास काटे सिखेन, उहे जहाँ जाई घास काटी। जाए गोरकस जा बिया, हाँ, चली जा। लौटू जे निकल जा। हेलो, अब लिया चला, रोड पे कौन पूछी, जा। चल अम्मी, आओ। आकाशो के फोन लगावत ही। बेल तो जाता, बस उठावे नहीं बहुत। हेलो। हाँ, हेलो। कहाँ बाटे हो? अपने घरे। घरे बाटे? हाँ। आवा ना राजा। कैसन राजा रे? कैसन राजा? का यार राजा, तू ना गजब करता, मने भुलाइ गया का? हम बोलत ही ना, अच्छा, हमें ना पहचानता तो गर्लफ्रेंडवा। खड़ंजा बोलत हऊ? हाँ, बोला, का कहता है? आवा जल्दी यार, रोड पे इंतजार करते तो जानता है बाबू, तोहरे चलते ना। हे, एक्सक्यूज मी। एक्सक्यूज मी ना, निबहरू, तोहरे चलते अपन घर दुआर, हमार बात सुनो पहिले। तोहरे चलते ना अपन घर दुआर, होई करियंडो मनसेदुरन सब त्याग के चली आए हैं, खाली तोहरे प्यार में पगलान रहे राजा। हमें कहे यही चाहत रहा। आ? हम यही चाहत रहे तू घर दुआर छोड़ के भाग जा। हाँ। न? हाँ। काहे के कि देखा, पहिले हम तोसे प्यार करत रहे, हाँ। हमें धोखा दे के दूसरे शादी कैलिउ। अब हम सोचत रहे तोहार घर दुआर तोहे निकाल दी बहरे, हमहू छोड़ दी। अब जा घूमा। ए राजा हो, हमार प्लान सब है। तू हमार घर बर्बाद करता है का? हाँ। नाही हो, ऐसे जिन करा। देखा ना, तोरे चलते हम आपन पूरा धन दौलत, जमीन जायदाद, मनसेधू तक आपन छोड़ दे, जौन की हमार जिंदगी रहे ने, उ का कहती, जौन फेरा लेथिन। जौन मीठी मीठी बात करता है, रख खड़ंजा नहीं था। ए राजा करत है का? फोन जिन काटा। फोन जिन करू आज के बाद। भाग। कुत्तऊ नाही तऊ, खौरा कुकुर, अब मोरी मैया, अब काऊ करी हम? हम ना नैहरे के भए, ना ससुरे के, ना ओकरे निबहुरा के भए। देखा गजब, तब तो खूब मीठी मीठी बतियात रहन। आज जब भागे के भवा ना, त कहत हैं हम तोर घर बर्बाद करत रहे। कौनो बात नहीं, लागत है गुस्सान उस्सान होई, अपने घर में झगड़ा करे। एक बार और लगात ही, हमार राजा बहुत नीक इंसान है, ऐसे ना कह सकते, इनका जरूर मजाक करत होई। हाँ, हेलो। हेलो। ए राजा हो, कैसन राजा फिर? पिए हा का? पिए बाद में रहे, अब होश में है, होश हवास में है। होशो हवास में हा त आवा ना, लिया चल, हम रोडी पे खड़ी बाटी, इंतजार करते ही। चाहत रहे रोडे पे खड़ी रहे, खड़ंजा सहू, भौजी बन गया हऊ, के तोसे बियाह करे हुर। तब तो भौजी नाई रहे, तब तो खूब मजा मारे कुंवारे, मजा मारे अब। तुहे चाहत रहे। जा ना दे गाड़ू, भगवान सही ना, तोरे माई बहिन के साथे ऐसा ही होए, समझा? सुन रे, सुन। 10 जने मजा मार के छोड़ चला जाई। सुनत है? हाँ, बोला। जब चुम्मा लई तोर पकवाई हमरे मुँह में फूट जाए पिल्ल से। नहीं, अब पाका ना आएगा राजा हो। रख फोन, हेलो, रख। हेलो। हाय नदी गाड़ा गुखौआ फोन काट देस। अब का करी, अब केका फोन लगाई? अब तो दोबारा अपने ससुरे ना जाई सकित, काहे कि हुआँ सब रिश्ता नाता खतम करके चली आई है। अब जाइत कहाँ जाई, इहो निबहुरा पूछे ना। ऐसे करते जाते नैहरे, उहीं अब फैसला होए कोर्ट कचहरी के कि का होए का ना होए। उठ रे। एक गलती करे, जब हमेशा के लिए छोड़ के जाते न रहे, त ससुइये कुल गहनवा चोराई ले होई, तब सही रहन।